अबहीं लड़किन के हमें कोनो समझ ना आवत है। तीज पहुँचावे के बाटे, न छोटके के गम बा, न बड़के के गम बा, केहू गम अब नाहीं है। अब बतावा ली, हम मेहरारू करब का है, हम तीज पहुँचावे जा। अब पतोह हमार लखत होए के काल तीज हउए है, काल तीज हउए है। अब बताओ के तीज लखत होए या ओकरे नैहरे वाले गाँव में सब बिटिया पतोह सब लखत होए कि फलाने नैहर तीज आए। अब बताओ भाई, ससुरे से, भाई ससुरे से जाए वाला ना मिलत बा। एक जने यहाँ न त कहाँ बहलौंगा घूमत हैं, वो मछली सानत होइहैं, सब तीज तीज लेके बैठा। आ दू जने बा, दू जने से एको जने घरे ना दिखाते। दिन भर सवेरे सोई के उठिहैं, खाइहैं, खाए के निकल जइहैं सब घूमे। न त केतना घूमत हैं, ई ना जानत तीज पहुँचावे के बाटे। अब तीज कब जाए, अब बता, दुइये दिन तीज रह गए बाटे। तब तीज के लेके जाए अब। अब कहीं जाए फोन से बोलाए, "भैया आवा, आवा, चला सामान खरीदवाई दे।" लेकिन का हो माई? का कहा था तब? आए जब घूम के? कहाँ घूमत है, बस ऐसे ऐसे घूमत रहे। तो ना समझ में आवता है। छोटकी के तीज पहुँचावे के बाटे ई है। अब आज बेचारी तीज लखत होए, अब वो काहे तीज दिन तीज नहीं है, ससुरे के तीज पहिरवात है। अरे सखी, हम थोड़ो ले जाती। अरे तू ना ले आवत, कम से कम हम थोड़ो ले जाते। खरीदारी तो हमार करवा दिए होता। खरीदारी तो हो गई, कह रहे जब पैसा कौड़ी मिले तब खरीदारी होए, वैसे ही होए, पैसे रखे हैं हम। तो तू का बात नहीं घूमत है, तो वहाँ खुदे कमाए धमाए के आए है, कि अब सारे का रहा था तू? अरे माई, कमात है, कमा जैसे है, लेकिन तीज वाला तो कहा, तू का कहा था तीज पे? अरे तीज बहुत सामान लागत है, तोरो सामान लागे, साड़ी लागे। अब भाई सूट पहिरे तो सूटो चाहे, चार पाँच ठे साड़ी चाहे, तब सब जात जावा ना। बताओ, अब पर्व तीज है बेचारी। बड़ा खर्चा माई, बहुत खर्चा तो हमें करी है। लेकिन बाकी हमार शौक बा न देवे के। हाँ, शौक बा तो देवावे के है, कहीं ना देवाए। एको जने के दिहे ना। अब सोचे थे नहीं कि दे दे, भला ही है, छोटवार नहीं है, तो ये दे दे। नहीं, दे दो, कौन दिक्कत, हम पैसा देवावा, हम चला जाए मार्केट, सामान लेके चला। अरे तू का खरीदबा, तू का जानबा मेहरारू का हाल का, मेहरारू का का खरीदत है? भैया चला जाइए ना। अरे हमें पैसा तो तू दे दिया, कहाँ है तो बड़का भैया तो है। पता तो है, तभी कभी जान का है। अब ओनाऊ को बोलावा तब ना, जा ओनाऊ बोला लियो बा। देखा था। जब बोला लियो तब बताए उनके, ये न तो कहाँ घूमत आए हैं। इनका सबका आदत खराब बाटे, घुमाए घुमाए लागे बाटे। इन्हें कहिए कि आई संझा सबेरे अपने घरे। अब हम पगलवा माई के नीचे बैठ के पकड़ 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 बोली है। अब जब आवत बताए उनके है। भाभी। का कहा था? अरे पैसा वैसा तो हमें जाए के सामान आने, कल तीज है। तो वही तो काले बतावे चाहत रहा, अब काले तीज रहती है। इना तो पैसा ना रखे हो। पैसा नहीं लागत और काम हुआ तो हम खत्म कर दे। अरे भैया जवन कमाई कमाई देत हन का भरपूर पैसा लियावत हन, निकाल रख ले तू पैसा का भरपूर। तू देखे रहा भैया से पैसा लेते रखे। ये ना भैया पैसा देत हन ना तो है रखे भी दे। तो देत हन तो खर्चा ना हो जाते। अरे खर्चा हो ये तो बचाए रखे जाए, हाड़े गाड़े में काम आए। हाँ, ती बतिया सही कहा था, हम ई थोड़ो में खियाल रहती। लेकिन वो पैसा तू रखे हो, देत ना हो, लेकिन यो बात बा। अच्छा, तू पैसा रखे हो, देत ना हो। तो भैया दे, लेकिन भैया तुम्हें देत है, लेकिन तू पैसा ना दे। शंका बा, हम पैसा ना धरे है भैया के, कुछ दवाई दवाई। भैया देत है तबे शंका बना हमें। हाँ। शंका बटवे के पैसा रखे उधर लिया सामान फट से, कल तीज है। पैसा हम धरे हो तो और काम न कैले, अब तीजिए जोन अब ही तू बतावत है, संझा होता, अब संझा रतिये भर में का करबा? अरे हम लेते आब ना, काहे के घबरा लू, पैसवा रखो हमें दे बस इतना का। अच्छा। हाँ, पैसवा देखा बा दे दे। और पैसा हमरे लगे ना होए तब का करबा? ए ना भैया जवन दे से पैसवा का होत बोल? पैसवा जो का कितना देत है हमें? लिया आवत है जितना कुछ पैसा पावत है तो हाथ में दे देते हैं, तो रखे रहा तू, पैसवा जात कहाँ? तो मैं खाली शंका बा पैसवा देत है, उ तो हम जानते कितना हमें पैसा। जब तू पैसा निकाल निकाल रखे हो, दे हमें, हम कुल देखी जब तू पैसा निकाल तू देखे रहा हमें? हम देखे हैं। निकालत देखे रहा? हम देखे हैं। अरे पैसा दे दे। हम देखे हैं, जितना तू पैसा निकाल निकाल रखे हो ना, हम कुल देखे हैं, ना देबू ना भाई, बता अरे, तो हम निकालत रहते, हम का तू समझत हम पैसा निकाल का हम थोड़ो धरत रहे। अरे भाई, हम देखे हैं निकालत के तो हैं, बस बात खत्म, पैसा लियावत है, हम सामान ले आओ, तुम्हें पैसा निकालत हम देखे हैं, बस इतना जानत रहा। अब हम पैसा निकालत थोड़ी है, हमें लगे जवन बा हम देत है, एकरे बाद फिर उनसे हम मांग के तोहन दे देबे। मांग के दे देबू, लेकिन हम जवन कहा थे ओका मान ले, तू पैसा निकालत हो, दा हमें पैसा। हम पैसा निकाले ना है भैया, जौन हमारे लगे बा 100-50 हम देत है, फिर उनसे हम मांग के तुम्हें और दे देबे, जाके सामान ले आएंगे। ठीक है। हाँ। कौनो काम ना है। हाँ भैया। फालतू। हाँ भैया, कहाँ जा रहे? अरे, का बताई, कहाँ गए रहे, कुछ समझे, जौन काम चक्कर चला, कब काम होता नहीं आएगा। का बाबा, कौन काम ना है? उहई बा, पैसा हम पूछे कतौ मिल जाए। घरे में कुल काम कर, सब बीमार हैं, दवा दारू करे के बाटे। ये जगह जुगाड़ बा पैसे। का बा? बता। अबहीं गए रहे। कहाँ? गए रहे, शादी में गए रहे। हाँ। पैसा निकाल निकाल रखे हैं लोग। जौन कपड़वा निकाल लेता, 500, 1000 रहा तो कपड़वा धो अरे कहाँ जिन चोरी, अरे चोरी नहीं, हम अपने आँखी देखे, आँखी दोनों देखे हैं, जा उनसे पूछ लिया तू। लेकिन हमारा नाम जिन बताया। हम ना बताऊँ? हाँ, बताया। अब झूठ निकल तब? झूठ निकलबे नहीं करे, रखे हैं, अपने आँखी देखे ही हम। तू चेक कर ले, तोहरे पास पैसे जुगाड़ हो तू कैसे देख लिया? अरे, जब कपड़वा साफ करते हैं नला पे, हाँ। हम वहाँ देखे, जब पैंट निकाल देख ले। तब भाई हम सोची हमार कहूँ का पैसवा मिलाई थी जमात कम हो, समझी ना पाई थी मतलब। ना, ये जुगाड़ हो, ये चेक कर ले। हाँ? काम हो जाता। अब बन जात है। अब्बे चेक करत, अब्बे देखा पूछत है। काहे जो हम कल तीज ले जाए बाटे, हाँ। ना? सामान मिल जाए। हाँ, तो वहीं चला जा, तो वहीं भेज देबे। जाए पड़बे करे देबे के। देखो, पैसा भी ले ले। हाँ, हाँ, जात है। पैसा ले। अरे सुनत है? का हो? कल तीज ले जाए बा। तब? पैसा बा ना हमरे पास। तो का हमरे पास बा का? हमरो पास तो नाहीं है। हमें तो जब दियो तो तुम रखो तो आज दे देत निकाल। कैसे देई भगवान, जब हमार पैसवे घट जात है, कैसे देई? और चोरी हो जात है। पैसवा? जेबवा में से जादू हो जात है। अच्छा, जादू होई त एक एक नोट 25 वाली गायब हो जात है। तोका पता करा कैसे गायब हो जात है? कैसे पता करी, जब घरे के मनई कुल बात छोड़ा, हम पता करके बैठा है। अच्छा। पैसवा जौन कपड़वा जब साफ करे जात हूँ, हाँ। तो है जे साफ करे वही निकाले ने। तब उ निकालत होके देखे है? हमार भाई बताए, बतावत हूँ। अगर हाँ, तबे तो आज देखे रहा मैं हाँ, खुद देखे बताई, फालतू बात नहीं। अगर हमें लागत का कहियो हजार रखे हो निकाल के, एक काम करा, ज्यादा बकवास ना करे बाटे। हाँ, हम एको पैसे रखे ओखे ना ही तो, तोहार भाई देखे हो, के दावा निकाल के दे जहाँ धरे हो गई। हमार भाई झूठ ना बोलते, समझ ला, अब फालतू काम ना करे। झूठ ना बोलते का, हम झूठ बोलते, बोलिए, बोला लिया, दिखावे पैसे जहाँ धरे। कईयो बार हमार 500 रुपये कम है, लेकिन हम यही समझ ना कहे, हम सोचे के के लगाई। कहिए पता करा तो कहिए कुल मालूम हो जात के का करे, पता करी। और? उता आज तीज वाला मामला ना होते, जाए ना पड़ते, पैसा कमी न होते, दिक्कत का पता चलते। भाई देखे ना, तो भाई तोहार दे पैसा तुम्हें। ज्यादा बड़ बड़ जिन बोले। तो भाई बोला है, तुम्हें दे निकाल पैसे, जहाँ देखे वहाँ देखे, हम मैं निकालत ना, तो जहाँ धरे वो निकाल के देंगे। पैसा रखे रहा है? नहीं, हम पैसे नहीं रखे हैं। कुल बताए समय के। तो बताए हुए तो ऐसे चढ़ाए बढ़ाए हुए, हम थोड़ी रखे हैं पैसा। हम देख, पैसा धरे फालतू कह देते ही। पैसा रखे हो तो हम तुरंते दे दे। कितना रखे है? हम एक्कौ नहीं रखे हैं। अरे, एक्कौ ना, अबे तो उसी कहे कि हम देते ही जो हमारे पास बा। उनका हम जब देखो तो हम उनके 150 दे, का अब तोरे समनिया भरे थोड़ा पैसा रखे। खाली 150 रखे इतना दिन में? और का? अरे 150 हम अपने लगे धरे, तो तोरे जब वो थोड़ा रखे हैं। उधर कहा तो बाटे कि जब जात है साफ करे, निकल जात है। हाँ, निकल जात है, जादू मंतर हो निकल जाए जब वो हमसे पैसा। जादू मंतर तो बटबई करा, कुल बात खत्म करा, तो समनिया जाए कि ना आए? समनिया जाबे करे को पैसा का और व्यवस्था करा कतौ से ना, समनिया जाबे करे और तीज काले ही हवे, कहीं ना जाए। हम व्यवस्था करी, चलो कोई बात ना, चलो समझ गए ने। अब मतलब कपड़ा साफ करे वाला मनई रख ले थे, काहे से जितना कपड़ा उसी जाता तो गायबे मार हो जात है। तो का करे, तो अगर तहार गायब हो तो शंका बा तो पैसा अपन पहले चेक कर लियो करे ना, पैसा हमरे जेब में बा कि नहीं बा। शंका ना आई भैया, तो भाई वो झूठ बोलत होए। तो जा बिचरवाई लिया का तो भैया बोलाई लिया। अब हमारे फालतू बात ना कर। पैसा निकाल के देन भैया तो, हाँ। बिचरवाई दे, आज बात करे। बिचरवाई जात है। चली 500 रुपया और गिने। हाँ, भैया के बात मान लिया, हम झूठ बोलत है, हमार तो कोनो बात चल, नहीं झूठ ना, तै तो राजा हरिश्चंद्र सत्यवादी हरिश्चंद्र है। हाँ। झूठ ना बोल सकते। हम जानते हैं। हाँ, जा पता कर। चला, चला बोला बन शांत है। का माई? गोड़ लगा, गोड़ धरत है। अरे, खबरवा आज कहाँ रह पाए? जल्दी जल्दी चला गए। अरे, हमरे कुछ समझ में नहीं आवा। का है? अरे, पतोह तीज जाए। हाँ, ये बात तो पते कहूँ। पते का हम काज करने की चिल्लात है, है। समझ में आवत है, लखत है बेचारी, पतोह लखत है कि अब आज तीज हमार लेके अरे, वो लखत है, ओकरे घर वाले देखत होई। घर गँउवा वाले सब लखत है कि अइहें तो कम से कम गाना बजाना खूब होए, खूब जम के। अब तो कितना काले हो, का बताई, कल कब जात? अरे, काल नहीं ना, परब है भाई। कालो मंद के परब। अच्छा, अच्छा। दो दिन तक होए, सब माने थे। बड़ी दिक्कत माई, का बताई। पैसा जौन हो। अरे तो ढेर कुछ जे सामान ला ना। हाँ। जा दू ठे कपड़ा दू सीट ले ला। और 1 किलो मिठाई ले ला। बस? आ सुना, तब अकेला चला जाता हो। अब 5 किलो फल ले ला। हाँ, फल सस्ता एक बाटे, उससे वो ले ले, 10 रुपये किलो वाला। नहीं, पाँच किस्म के फल। अरे राम, सही। तो अब इतना कुल ले ला, अब एक डब्बा इतनी बड़ी में मिलत है। इना इनके भेज दे उन्हें। ना ही वो का जाई है। अब इतनी बड़ी बड़ी चूड़ी के डब्बा मिलत है, ललके में का चूड़ी ले ली है। अरे तो हम कैसे समझ पाउब, छोट अरे तू कह देबा ना, तू कह देबा 5 इंची के चूड़ी दे दे। आजकल तो सब ऐसे निकाल के पहनी है, फिर ऐसे चढ़ाई है। अब मांग ली है, और चूड़ी ले ली है, और रंगना फंगना ही है, अटर बटर इंदी बिंदी कह देबा ना, तीज ले जाए के बा ना, उ कुल दे दे बिसार के तो है। पर ये दिक्कत भी है, भगवान जेकरे देहे खूब गांज देत होए। अरे काम तोहरे कमी बा, बड़े फेर में है। अब 1 किलो बताओ तो हम 10-10 किलो सोचे रहे ले जाए के। गलती बोल दे तब तो। पैसा ना मिल पाते मौके, का बताई? पैसा नहीं मिले। जब तू 10 किलो, 10-10 किलो ले जाबा, तो अकेला जाबा लेके? वह सोचा रहे कि गाड़ी के ले चार चक्का वाली। तो गाड़ी कैले ना। हाँ। तो सब जा, अबे पहुँच जाबा, मैं टाइम बा पहुँच जाबा, हाँ। जा खरीद के लेके आवा, हम थोड़ा अनियाल ले लेके आ, सब उनका गड़िया कह दिए हैं। केकर? अरे हो जौन गउँवा में बाटे, उनका नाम। हे माई, उन्हें पैसा दे के पड़े। हम तो कहते हैं कि हाँ, स्कूल वाली गड़ी कह दी। नगद बा गड़िया? अरे आडी मोरी स्कूलवा के। अरे तब तो और बता, पैसे नहीं लगे। पैसा ही लागे, पैसा दे। तब तो, तब का चार पाँच जने चला बहुत व्यवहारिक मनई हैं। इहो के काखे कजरिया वाला मनई ले जाया। हाँ, ये तो सही बात। काहे से कजरी पाँच छह जने जावा ना, हाँ। कजरी गवई है वहाँ। कजरी गावे बा? हाँ, कजरी गवई है। अरे एक माई गजब बताऊ, वही स्कूलवा में के दीपक हैं, बड़ा मस्त कजरी गावत हैं। अरे तोहू गाय दिहे ना, तोहू अरे गाय। हम तो अंधे गाय, हम ही जात है, हमें ना अच्छा लागे ना। अरे अब का भाई? गा देबा त कौन बजावे के? हम तो ना गाउब देखा, अंते भले गाई, तू भले गाउब। अरे पुता, गनवा गाँव में का लाग बा तोहरा? चला गाय दे, दो जन मिल गाय दे भाई। एक ओरी उनका करे, एक ओरी तू कह दी है। एक घंटा, घंटा, घंटा गाय दिया, एकरे बाद जब वहिया से मनइया कुल जुटी है ना, उन्होंने खुदे गई हैं तब। माई कुल बात सही बा, चल हम फोन कइ के स्कूल गाड़ी ले जाबे, बोलेरो। हाँ, तो ऐसे जा उठिए, दू ठे साड़ी खरीद ली है, आ एक सूट ले ली है एक ठे। काहे भाई, नैहरे में बाटे तो सूट वही पहनी है भाई, सूट ले ली है, आ इहे कुल अटर बटर सामान ले लिया, 1 किलो सिंघाड़ा ले ली है। सिंघाड़ा पर कहाँ मिले भाई? अरे झूर मिलत है। अच्छा माई, कहा था कि वो मेहररू लिया जाए अपने? काकरे मेहररू जाए है? तू अकेला, अकेला जा, जा। ना, हम कहे जब चार चक्का गाड़ी जा। नहीं, नहीं, मैं तीज मेहरारू नहीं जाती। हाँ। काहे मेहरारू जाती केथा में, जैसे गोद भराई करे के रहत है, और भैया छका भैया के लिया जाए अपने? लियाए जा ना भैया। पूछ ले। हे भैया। बेटउआ के लियाए जा, सबके लियाए जाता ना। अरे पूछ ले। पूछ ले। कहो, तीजिया ले जाबा, चल जाए? तू अकेले चला चल। अरे चार चक्का बोलेरो बाटे, आराम से चला चल जाए। चला बोलेरो चल जाए, कौन दिक्कत हो जाए? तो तू जने क्या और कर दिया? एक अपने बेटउआ के लियाए जा, बड़के के। छोटके के लिया जाए। अरे बड़के के लिया जाए, छोटका का जाए है? नहीं, दोनों के लिया जाए। अरे तो कहबो तो पूरा घरे लेहे जा। का बा, 2 घंटा। ओकरे घर वाले खिसिया जाए, कहीं एक जितना सामान लाने, उससे ज्यादा खा भी खाई के। अरे तू समझते ना हमार बात। का बताओ? ओकर यहाँ एक सामान चीनियो चाहे है। चीनी? चीनी ना, चीन एक चाहे, ओकरे चाहे हथवा में अंगूठी ले लिया, अरे चाहे मोरी मैया, अब ई का भैया मैं कहत है। अरे, तब तक सोचे कैसे दोस्त, चीन मतलब सोने चांदी गहना बात करत हूँ ना। अब तो खाली बड़वार है, तो काहे छोटवार है? तब तू काहे मैया, मैया कह लेत है? अरे, हमरे ध्यान ना, माई है तो मैया ही तो हमने। अच्छा, अरे मोरी माई, एस जिन कहा। हाँ। एस कहा करा, हम जितना तू आटा लगा, कुल हम लेके जाए। उतना कह दे माई, चिंता काहे करत है? तोहरे आशीर्वाद से कौनो चीज कमी में अपने पास, अगर कमी पाए, कई चीज कमी बा? वही खाली गाड़ी ना आई हो, चार चक्का के। अरे, एक आध साल में हो जाए। हाँ, हाँ, निकाल ले, का दू गाड़ी। अरे, जात है, जब एवेला जनता है, ये का कह जात है, यूट्यूबर का कह जात है? YouTube, YouTube. हाँ, यूट्यूब चलत ना, हम बड़ी कमाई बा। निकले अब गाड़ी, अब हाय हाय जिन करा तू। हाँ, निकले, तो निकलबे करे। हाँ। ये चलाई है, कौन चलाई है, गाड़ी चला जानता है? नहीं। इन्हें कहते लाइसेंस वाइसेंस बनवाए रहा है से। लाइसेंस बन चुकी है। कहो, बनवा लिया? और? अरे, ना बनवाए। हाँ। एकवा छोटका मझिलका बनवाए बाटे है। चला, एक काम करा, अब हम चली, अब सामान वामान ले लेट होता। अच्छा, हाँ, जा, जा, ना? जा, जा, गाड़ी लेके आए ना। हाँ, जा, मौत आई है। जा। जा, खुश रह, जा। देखा, पैसा संभाले रहे हेरवा के। कितना खुश बा, हाँ, तीज लेके जावई है। जइहे पर दुकनिया पर तब से खुशी निकले ना। हम जानते कितना पैसा लागे, हमारे तो सोचे तो 10,000 लागे, कम से कम पचासन हजार रुपये लग जाए। अब भाई 10,000 के चक्कर में पड़ा है, 10,000 में कुल निपटा लेबै है। जा, जा, चला ना होए तो हम दे पैसा ना।